अरे, अरे, कहाँ रे, कहाँ? अरे प्रधान जी, एक बात बताई। हाँ, बताओ। अरे कलवा अलवा तोहे बहुत बुराई बतवात है, यस वस दुनिया भरे कहिया, काहे नहीं उनके आवासवा पास करवा दिया तो बाबू? अरे सारे कुल बहलना है मर्दे, उन्हन के आवास हम दू दू चक्कर सोचन कि मिल जाए, और एक चक्कर देवाए दिहन रहा। अरे लेकिन जहाँ मिलत है, जहाँ यार कुल बुराई है तोहार बतवात है यार, कौन मेर यार प्रधानी करत है यार, बगलिया बैठा है, पूछ लियो। का पूछ लियो यार, जहाँ मिलत है होटले पहिया मिले या चाहे जहाँ रास्ता में मिले तो उनने कहत है बाबू इतना घूसखोर प्रधान है, ऐसन वैसन दुनिया भरे कहिया कुल कहत है, पैसा दे दिहन है उनने, वो कुछ कामे नहीं हमार करत है तो हम का उनने समझी बाबू? अरे बतिया सुनो भैया, एक मिला ससुर तो है बेवड़ा, वो दे दियो पैसा वैसा तो खाए पी के खत्म, और एक मिला तो अपने फैशन में चूर रहत है। अरे बाबू, ओकर कमवा करवाए दियो, काहे के प्रधान जी हमें वो परेशान करत है, रोज संझा सुबेरे हमें मिलत है। अरे एक चक्कर तो ओका पैसो देवा दिए ना यार, कुल खाए लेकिन बताओ का करी? का भैया? ये बताओ भैया। हाँ। प्रधान जी के घर कौन हो? बस यही है, थोड़ा ऐसे चलो, गाड़ी ही खड़िया दियो, चलो, ये बैठा है, कुर्सी से लगा बैठा है, सब बैठा हम लोग। आओ, चलो जा। रुक जाओ, सही आई थी। अरे बैठा है प्रधान जी, मिला था। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आओ। बढ़िया है बाबू। आओ, बैठो बाबा, बैठो, बैठो। बैठो, बैठो। प्रधान जी, बताओ। हाँ, बताओ। तू जनता के सेवा करती बने हो कि लूटे करती बने हो? तू कहा का चाहत हो यार? आखिर तुम्हार मतलब का है? बताइए प्रधान जी। हाँ, बताओ। तोरे गाँव में इतना गरीबी है। हाँ। कि जोन बजट आवे तो तू खाई जात हो। हाँ। और कोई कैसे गरीबी दूर होए? और ओकरे बाद में यहाँ गाँव के जोन बजट आवत है, हाँ। वो तोरे ही पास आवत है। हाँ। और सारा तू पैसा खाई जात हो, तोरे गाँव गरीबी कैसे दूर होई? आखिर भैया गरीबी अमीरी तो लगा रहत है, बात का है? प्रधान जी, हाँ। दो लोग तोरे गाँव में यहाँ इतना गरीब है, हाँ। कि एक का नाम है कल्लू, हाँ। और एक का नाम है बड़कन। हाँ। कलुआ बड़कना के घर तो बना है, हाँ। लेकिन ओके छत नहीं लदा है। हाँ, हमरे गाँव को हमें पता है। हाँ, तो उतना गरीब है कुल, हाँ। कि हमें तरस, दूसरे गाँव से तरस आए गए, हमें यहाँ ऊपर आ। बेचारे के पास काम धंधो भी नहीं है। प्रधान जी, बताइए, भूखन प्यासन मरत है कुल। प्रधान जी, हाँ। आप ओका एक आवास दवाई देते हो, हाँ। और नरेगा में काम दवाई देते हो, तो ओकर बेचारे के कोई गरीबी दूर हो जाए। प्रधान जी, सारा पैसा आवत है, हाँ। और पैसवा तू खाए जात हो, हाँ। यही करती हम आए हैं यहाँ। अरे साहेब, वो दोनों तो बात ना करो, वो सारे इतना हरामी है कि एक चक्कर आवास के पैसा दोनों मिला का आवा है। लेकिन एक मिला तो दारू पी के पूरा उड़ाए दिस, हाँ। और एक मिला फैशन में पूरा उड़ाए दिस। हाँ। हाँ, अब का बताई तोसे? प्रधान जी, बताओ, पैसवा अगर जो तू दिहे होते हो, तो ओका घरा ना बन जाए। कुल आए हैं हमरे लगा, हाँ। हमार गोड़ पकड़ के रोवे लागे। अच्छा। कि बाबू तू ही अब प्रधान जी से बात कर सकत हो। अच्छा। तो अब शिकायत हमारे ना हो, तब तोरे पास होते हैं। अरे साहेब, हमार भरोसा करो, वही दोनों मिला इतना हरामी है, उनने दोनों मिला का पैसवा दिए रहेन, तब उनके कुल के देवलिया खड़ा है। हाँ, लेकिन मिला दारू पी के और मिला फैशन में ही, कुल पैसवा उड़ाए दिहन। सारे रोज गोस मछली खात हैं। प्रधान जी, समझ गए तू का, तू कितना ईमानदार हो। ईमानदार हन। कहाँ ईमानदार हो? पैसा सारा खाई जाते हो, बेचारे के लगाओ तो इल्जाम ओके ऊपर। पूरा आवास के पैसा आवा और खाई जाते हो, अपना करता, ओकर दूरे में पैसा नहीं लगा दियो, जबकि उनके दिए हम बंद करवा दे। अरे पैसवा अब आ गया प्रधान जी, हम दवाई उनका चले। अरे साहब, बतिया सुनियो का अब कुछ नहीं था समझब, हम दवाई वो का प्रधान जी। हाँ। अब कलुआ ओके, हाँ। हम दोनों जन के मदद हम करबे। अच्छा। हाँ, ओके गरीबी हम दूर करबे। अब आप करो चाहे ना करो। अरे सर जी, सुनो बतिया। कहाँ सुनी तार बतिया? अरे सर जी, सुनो तो पहले। हाँ। सुनो, सुनो, बताई। हाँ। कलुआ बड़कना जौने हाल में है, हाँ। वह हाल में छोड़ दियो। हाँ। जैसे करिहैं, वैसे भरिहैं। और उन्हन के फंडम ना पड़ो, नहीं तो बाद में पछताबो तो ना कि अरे ठीक है, पछताबो जो हो तो, लेकिन हम जब बीड़ा उठाइए तो करब ओके। अरे बाद में बहुत पछताबो। बस। अरे मालिक, अरे मालिक, अरे मालिक, अरे मालिक। अरे का हो? अरे मालिक, बताए तो कुछ बताए। कलवा? अरे यार, मालिक। अरे मालिक, ई प्रधान ही गाँव बहुत हरामी है मालिक। अच्छा तो उठो, उठो। नहीं, हम आज तक पास ना करियो तो हम लोग नहीं उठब। अरे तो उठो। नहीं, हम ना उठब। अरे उठो। हाँ, हाँ। अब गोड़ो तो हम नहीं छोड़ब, जब तक मालिक जब तक हम लोग के पास आए, तो गोड़ा ना छोड़ब। अभी प्रधान जी से बहस यही करती हो, तो ये लोग के चर्चा हुआ है। नहीं तो कुछ फायदा अब नहीं है। बताए मुझसे, कहें तू ना दबेबो तो हम दबेबे। नहीं मालिक। बात समझो। जब तक तू दबाई ना देते तो गोड़ छोड़ब ना। अरे तो मशीन थोड़ी दबाई देबे। गाँव में हम लोग से ज्यादा गरीब कोई ना, कलवा बोल ले। अरे बहुत परेशान हम। अरे मालिक। साहब, कसम से खाए नहीं रहत है। अच्छा तो सुनो, बतिया भवा है। तू हमार भगवान हो, हमार अरे बतिया भवा, उठो, उठो, उठो। हाँ, उठो, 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 बताइए। उतरो, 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 मालिक। मालिक, जाओ ना। हम स्टैंड वाला लगा दी था। स्टैंड लगा लो। हाँ। उतरो। बहुत परेशान हूँ गुरुजी। ऐसा है? बैठ जाओ, तू यहाँ पर बैठो भाई। बैठो, हाँ। यहाँ पर बैठ जाओ। अरे बाबू। सुनो, बताइए। देखो। सुनो, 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 सही से। उठो। देखो, बात सुनो। अब 4 नहीं मालिक, हम उठ नहीं सके, तो सामने खड़ा रह सके थे। 4 बजे देखा तो बात सुनो। नहीं, नहीं साहब। इतना गरीब हम लोग हैं कि तुझसे का बताई? हम कहे हम दबावे के आवश्यक, परेशान ना हो तू का। नहीं, आवाज अब सुन लो, प्रधान जी के नाम पर कंप्लेन करवाइबे। उन्हें तो बंद करा दियो। हाँ, तू परेशान ना हो बस। मिल के तो गेहूं तो कटवा फेंकवा दे प्रधान जी, हाँ। नाम से एफआईआर दर्ज करवावा जाए। हम मैं बहुत ज्यादा सुनो यार, वहाँ मुख्यमंत्री आवास पे एक दरखास्त देवे। हाँ। है, इनके प्रधानी कैसी तैसी हो जाई। अरे, मैं गरियावत ही। तू परेशान ना हो, हम सब देख लिया। गरियावत ही। वो पैसा सुन लियो, वो पैसा जब खा, पता लगा, हम सब गाँव गरीब पूछे हम, वो पैसा खाई जात है। पैसा पूरा खाई है। हाँ, हाँ। हम जान गए। लैट्रिन सबके खाई जात है। हाँ। हम लोग सबके खाई गई। वो सब खाई गई है, कुछ दिन अपने घरों वाले खाई गई है। नलिया में सब हाँ। होती। रहा दो, अब तू परेशान ना हो, हम ओकर साहब सुनो, हाँ, बस, बस, हम सुनो, मुख्यमंत्री आवास पे यहाँ वहाँ दरखास्त दे दिए हैं। हैं? तो आप लोग के पहले तेजी से काम करवाइबे। हमें लोग के काम कराए दो। हाँ। करवा जो बहुत जान लियो कि एकदम हाँ। बरसे लागत है, चुअत है। हम समझे तो आपका तकलीफ। घर है ये नहीं है। घर है। कोई छपरा है, तू वो चुअत हम देखे, है। घर द्वार का देखे ना, तकलीफ समझे तो बहुत चुअत है। और तोहरे करती लोग के आए मिस्त्री। एक जाने रहो। हाँ, नहीं तो हाँ। बहुत करवा दो मालिक। तू परेशान ना हो भैया, तू का आवास दवाई दिए हैं, सुनो। हाँ। ओकरे बाद में सवाल रहा काम धंधा के, तो काम धंधा हम 2 लाख रुपया लोन पास कराए दी थे तोरे दोनों के, ठीक है? 1 लाख तोहार और 1 लाख तोहार। अरे साहब। ठीक है? और ईमानदारी, सुन लो, सुन लो, ईमानदारी से हर महीना हम अइबे और पैसा ब्याज दे दिया करो ओके। ठीक, ठीक। तू क्या बात करत हो? टेंशन ना लियो। गाँव में यहाँ हमें लोग के मिसाल दिया था ओके बारे में, तब तो गरीब रही है। हाँ, वो तो साहब। हाँ, कौन चीज की मिसाल दिया जाता है? कि बहुत ईमानदार इंसान है। ईमानदार आदमी है। अच्छा। हाँ। चलो। कोई 1 रुपया कबो ना लिया, ना खाए, ना खावा, हाँ। ना बताए थे। अब तू ही हो जो हमारे लोग का ठीक है। बेड़ा पार लगाई ठीक है, हो। सुनो बताइए। हाँ। ऐसा आज क्या तारीख है? आज 8 तारीख है। आज 8 तारीख है। 8 तारीख है? हाँ। 10 तारीख के यहाँ, हाँ, आप तो चला हुआ पीआरओ ऑफिस। अच्छा, अच्छा। हाँ, हम तो तुझे कागज पत्तर ले लेबे, फिर वही लाके हम तो करवाए देबे। नहीं मालिक, करवाए दो। ठीक है? हाँ। हमार लोनवा पास कर। हाँ, लोनवा 2 लाख लोनवा, 1 लाख लोनवा। 1 लाख तोहार पास कराए देबे, ठीक है? अपन कागज पत्तर ले आए। अरे लोनवा पास कर दो, सुनो। 20 रुपया तुम दे देबे। वो पैसा बाद में जब हम जिम्मेदारी लेंगे, पैसा कर दे। सुनो। अरे का भाई, घर बनवा ले और कोनो बिजनेस कर ले। हाँ, सही कहा। हाँ। और सुनो, आधार कार्ड और पिन कार्ड रखे हो नहीं? पिन कार्डवा है हमार। है? तोरो है पिन कार्डवा? वो प्रधान केवाईसी नहीं करवाए ना, हमार पिन कार्डवा बनी नहीं बा। आधारवा है? हाँ, आधारवा है। आधारवा है? हाँ। तो आधारवा से हम जुगाड़ करवा देबे, तू काहे परेशान हो? ठीक है? ठीक है। और प्रधान का हम देख लेबे, तू परेशान ना हो, ठीक है? ठीक। प्रधानों पर ऐसा करो ये। हाँ, वो कही देबे। कि का? कहूँ अकेले मिल गए ना? हाँ। काट के बहाई दिया। अरे काट के नहीं, बहाई दिया। करो, चलो। हाँ। आज 10 तारीख है, चलो एक महीना हो ही गवा है। चलिए उसे भेजिए, पैसों तो ले आई कम से कम। हाँ, चलो यार। ए बड़कने! बड़कने! ओ बड़कने! कौन भिखारी हो रे? का काम है तुम्हें? भिखारी? अरे अभी हम तुका लोनवा पास कराए रहे। कैसा लोन? 1 लाख रुपया का लोनवा पास कराए रहे। कैसा लोन पास करे? तारीखिया पूर्ण हो गया, तुमके बीच कुछ ले आई। मेरे को कुछ नहीं पता होता तुम लोन वोन क्या करते हो। ये क्या है भाई, हम लोन कभी लिए ही नहीं। अरे बाबू, ऐसा ना करो भैया, ना हमार नौकरियो चला जाई। पैसा भीख उख चाहिए तो बताओ। भीख चाहिए? क्या हुआ? काहे के लिए तू इतना परेशान है बे? आ जाता मुंह उठा के। गाड़ी का धौंस दिखा, चार गाड़ी उधर खड़ी है हमारे पास। पोछा ओछा मारना तो चल मार दे जाके, ले लेना पैसा। भिखारी कहीं का। साला, पैसा देवावे के बाद साला पहले तो गोड़ हाथ जोड़त रहा, आज तो ये औकात में दिखावे लाग। पूरे जीवन में किसी का गोड़ हाथ मैंने जोड़ा ही नहीं। साला हमें भी कारी कहा तो कहते चाही कुछ हमें कर है। क्या रे? पूरे 30,000 का है। क्या देख रहा है भिखारी, तेरे को भी चाहिए क्या? साले हमारे क्या हुआ तो, हाँ? ए, भैया, ये क्या मार? पूरा लोन का पैसा कल हमें मिल जाए चाहिए। अरे, ये धुआं मारो, धुआं खोल देवे तो हम। अच्छा, अब याद आवा। याद आ गए? याद आ गए? तो दे दे बाबू पैसा हम। कल ये पैसा चाही, अभी हम जाए थे उनके पास। सारे ने कही, बताओ, हम तुका पैसा काहे लिए दिए थे? कहे हम घर वर बनवाए लिए और बिजनेस कर लिए कौनो। तो ये बताई, सब कुरियर ऐसा है, बताओ। तब 1 लाख रुपया में घर बनवाए, हमें सिगरेटे भरे के पैसा नहीं हुआ, 3 महीना पियन, पैसा पूरा खतम होइ गए। हाँ, एक ठो जैकेट बनवाए बस, ज्यादा पैसा देवाए होते तो घर वर बन जाते। 1 लाख रुपया देवाए दियो, हमरे पर बहुत एहसान कइ दियो तू। अब होई तो हम दे देबे, जाओ। तब प्रधानवा कहत रहा हमें बच्चा कि तू पछताबो बाद में। अरे अब तो दइके पछताइत है। दइके का पछतात है? हाँ, जब होई तब ले लियो तू। दइके पछताइत है। कहाँ दइके पछतात है यार? 1 लाख रुपया ली दे नहीं कर दियो, मार के ऐठन देखावत हो। ऐठन काहे ना देखाई? पैसा हमार लागे, सरकारी पैसा रहा। तो सरकारी पैसा तो सरकार ली ना, तू काहे ले? हाँ, हमार नौकरिया तो चला जाई। नौकरी कौन में? अच्छा, पहले तो वैसे रहो, अभी भी वैसे हो। नौकरी नहीं तो इलाका चला जाई। हमरे नौकरी नहीं तो हम नहीं जीते थे। हमें कल पैसा चाहिए, हम जाए तो उनसे मिले। कहाँ गए? जब दे देबे, हमारे पास कहाँ गए तोरे दोस्त? हम का जाने कहाँ गए, जब नहीं मिलते हो ना तू। काहे? हाँ। मतलब तोरे साथे रहा, दोनों ने गोड़वा पकड़े रहो हमार, के मैं दवाई तो साहेब। दवाई का दियो? दवाई दियो तो बहुत एहसान कर दियो तो हमरे ऊपर। 1 लाख रुपया लेना दवाई दियो। क्या कपड़ा है भैया? कपड़ा तो महंगा है ही है भाई। हाँ। देख बाद, ओकरे बाद में दिन भुलाई जात हो। दिन कहाँ भुलाई जाते हैं? हम नहीं लेते हैं, हमें आराम करे टाइम होता है। जाओ भैया। हाँ। जाओ, जाओ। अरे भैया, मुझे पीने का शौक नहीं, विदा हूँ गम भुलाने को। ए, कौनो हो रे? कौनो हो रे? कौनो सारे नाहीं देखाते पैकवा बनावे के लिए यार। अब हमार पैकवा कैसे बनी, गिलासवा ही ना है साला। अरे कौनो गिलासवा ले आओ रे। और एक कौनो, ए भुलैया। का है भाई? अरे भुलैया, तोके करती माल लाने। ना, मलवा कहाँ गए? अरे आदित्य। ई हुआ? अरे, अरे, मेरे को कहाँ मिला? अरे तनी भर मारे हम, मजा आएगा। मारी हम? अरे, तो मार गिलासवा लगा भाई। गिलासवा ना। अरे सारे, दारू पिया। अरे सारे। हम वो ढूंढत ढूंढत पहुंच गए मलवा। गिलासवा मंगा सर। ओरिजिनल है यार। ये कहाँ पाए? अरे भाई, पैसा लान, पैसा पे। काम करो, लुकवाई नहीं। ए, पैगो, पैगो, नमकीन मंगा। दियो ना भाई। अब ना पियो। ना, हम पीबे। चखना मंगा यार, चखना मंगा। ज्यादा ना पिए, मुँह देखो। अरे, बा यार, भुलैया यार, तो यार, मस्ती करत हो बे। मस्ती नहीं करत है। मना यार, ओकर शिकार तू ना पियो, दे दियो, हमें लुकवा लिए। बा यार, ए, लुकवा ना। दादा, बे, दादा, भाई, यहाँ पर सतार दे लाग गए बे। जानी नहीं मिलत है बे। 70 वाला ना पी लीजिए ना थोड़ा सा। तनको जानी नहीं मिलत है। लगे 70 वाला मार। अरे, वो मार है, जोन मगरे मिर्गी आई, अब जोन ब्रांड मार दी। 70 वाला मार दी। तनको जानी नहीं मिलत है बे। ब्रांड लुकवा ले भाई। ब्रांड, अरे, ए, हमार डिब्बे, हम ए। क्या है? ये हो यार, कहाँ रहते यार? या, या। अरे, हम ना आए, मैं बे। देख लियो भाई, रिश्तेदार नहीं है यार। देखो, क्यों अरे, रिश्तेदार के इसी के तैसी यार, मेरे ज्यादा पी ले सी भाई। हमार बोतल दे यार। ना कर, कर, कर भाई, ना कर, कर भाई, बा यार, बोले और बे। जब देख ले भाई। हाँ? कहाँ रहा तो, कहाँ रहा तो बताओ। लोनवा हमार जो दिए है, ओका लइबो? कैसन लोन दे रहो बो? आओ। बे। भाई, छोड़ दो। राय दो भैया, राय दो। कैसन लोन? आधा पिया है। आधा पी लीजिए। आधा पिया है। आधा पी लीजिए। वाह, बोले यार, ए, साले यार। अब ला दीजिए अब। कैसन लोन दे रहो, बताओ। कैसन लोन दे रहे? हम कैसन लोन दे रहो, बताओ। उनका दे रहे हम घर बनवावे खातिर। कौन? अरे यार, ये तो हमार घर दे। ते घर में हमार गाँव, हमार घर। बताओ यार, कैसे लोन दे रहो? हम जनते ना हम ये बुला के साहब तू। हम जनते ना हम तुम्हें। पैसवा कुल मिला के हमार दियो, हम ना जानी थे। वैसा जो है ना। ना खाए ली सी पैसा बे। अरे पैसा वो पता ना कहाँ से चला है। दादा बढ़िया तो करी है। वैसा चाहे ना छोड़ो, अरे बोला। हाँ, लेके आओ। वैसा जो है। पी ली सी साहब आज। अरे मिलना, मिलना। ठीक है। अरे यार, अरे, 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 बता रे, कौन है ना? साहब, मैं थोड़ा सही बात कर भाई। पैसा हमार चाहिए, पैसा लाओ। यार, पैसा चाहिए। छोड़ो दुर्गानिया। बोले यार तो, लाए हम अरे, तो ज्यादा पी ली सी भाई। और जाने, और, और, देखो साला, हमरे दोस्त से भिड़े पहले तो हमसे गुजरे के पड़ी, समझो कि नहीं? आओ, शिव। ए, तू का हो? अरे, तू का हो? हाँ? वो हाथवा कैसे लगाओ? बोला यार, ये हुए हैं। अरे, साहब, साहब। ये बताओ। हाँ, साहब। अब याद आवा? अब याद आवा, साहब। हाँ, याद आवा। साहब रे, ना। हाँ। तो ये बताओ, तू का हम घर बनवावत दिए हैं? हाँ? अरे साहब, 1 लाख रुपया दिया, 1 लाख रुपया पियई भर नाहीं पड़ा। हाँ। 1 लाख रुपया कहाँ देवाई दिया यार, कौन एहसान कर दिया? एहसान तो कर दिए हम। अरे एक कौन? कमाल गोल पकड़े हैं। अरे बाबा, अरे, अरे साहब। कई तारीख का तू दे देबो? अरे साहब, तू टेंशन ना लो। हाँ। एक पैसे टेंशन ना लियो। तो कई तारीख का देबो? हम 32 तारीख का देबो। 32 तारीख का? 32 तारीख का तार पूरा एक भाई चुका देबो, ठीक है? चलो जाओ। हाँ, जाओ, जाओ। जाओ। ना दिए तो भाई हमरे दे दे यार, परेशान न हो जाओ तू। तू कब दे होले? तू कब दे होले? दे दे तू। तू अब नींद बका कर दे दे हमरे, जाओ तू। जाओ भाई, जाओ। आओ नहीं। साला एक मिला बेवड़ा निकल गए और एक मिला फैशनिया लगे के परधनवा हमें सही कहत रहा। कहत रहा उनके चक्कर में ना पड़ो, ना पछतैबो। चलो, अब अपने घर से भरब। साले कुल बेवड़ी बेवड़ा पड़ा, गलत होइ गया हमार। घर से भरे के दे।